कहो भैया। हाँ भैया। कहाँ रहा अबे तक? गा रहे ठेका पे। अरे दिन भर दरुए पियत रहा। दारू तो पिया बाबू, का तू पिया बे? अरे हम कहत ई है कि दारू पिए से काम चले कि घरा दुआरवा देखे के घरा होई? दुआरवा देखा अपन। कैसे देखी? अरे छोटवार भाई है। छोटवार भाई है तो दिन भर दारू पिए तू जोट लुंड रहबे। बिल्कुल पियो। बच्चा कैसे खियावा जाए? का पैसवा दे हा? पैसवा ना दिन है, पैसवा तू अपने पिए तू दे था। यार, अरे। पिया हा, दे हा। नाही, हम ई कहत है, दिन भर तू पिए मस्त रहबे, तो घरे खर्चा कैसे चले बतावा? चाहे चले, चाहे नाही, दारू हमका चाहे। अरे दारू पियत है तो अपने पैसे के पीबे ना। हाँ, तू पिया है, तो हमका खर्चा दे। जौन कहत है। हम चलते ही बाबू से बतावे। हाँ, बाबू से बता दे, बाबुओ देख लेंगे। पियब। बाबू। हाँ भैया। अरे नहीं, बड़का भैया जो है, हाँ। दिन भर दारू पिए लुंड है, तो घरे खर्चा कैसे चले? हाँ, है तो मुसीबत भैया श्यामलाल, एका सारे कऊ फेरी समझाए, अब मानत नहीं ना। तो बुलावा इनका, समझावा। कहाँ बा साईं? तू ले यार बाबू दे। आया, आया। दारू पी गया, लोटा कहाँ देखा बतावा। तू ले यार बाबू दे हम। इनका समझावा पहले। का समझेबे बे? रामलाल, हाँ। तोरे लड़का का और मेहरारू बाल बच्चा का कब तक खियावे श्यामलाल तोहार छोटका? रोकत तो रहे बियाह जिन करा, का करे, करे हा? बियाहवा कइ दी, सब गलत कइ दी। हाँ, बियाहवा काहे करा? ओकर देखभाल तू सब करा। अरे, हम सब तो करते ही हैं। तोहरो कुछ अधिकार है कि नहीं ना? हाँ, लावा दारू पैसा दे। चुप रहा सारे, नहीं तो भाई हम दारू पैसा दे। अब भाई दारू पैसा हम देब। भैया कह देते। जवन कहत ही ओका समझ लिया। छोटका भैया कह देते। इनका जाना बाबू। हाँ भैया। इनका एक आध लाठी पहले मारा। वो मरे काम होता कहाँ? वाह भैया, लाठी का बधाई इनका। तू शराब पीबे वो दिन कहा कान पकड़ के उठा बैठा रहा। पियब ना बाबू। हाँ? पियब। शराब। पियब। बाबू अब ना पियब। पियब, शराब पियब। अब आज फिर पी गया। पैसा दे। हाँ? पैसा दे। हाँ? पैसा दे बाबू। पैसा ना, हमारा बंटवारा कर दे। हमारा बंटवारा कर दे। हमारा बंटवारा कर दे। आधा बांटा। कहो। आधा बांटा। बाबू। बंटवारा ऐसे ना होई। हाँ। पहले शराब छोड़े। कैसे न होए? कैसे न होए? अबहीं हम सीख गया। कैसे न होए? बाबू, कैसे तू आधा हमारा, आधा बांटे। आधा बांटे। आधा बांट देंगे है, मगर तू सुधरत पहले। सुधरत तो है। कहाँ सुधरा है? दारू पैसा। रामलाल सुना। हाँ। पहली बात तो इनके बटरा उटरा होए जौन होए। हाँ। आज इनका दाना पानी कुछ नहीं दिला। शराब पी के आया है, गिरत पड़ा। हाँ। जैसे गिरल है। खाना पीना सब बंद कर दिया। सारे का। आज इनका खाना पीना जिन दबाया। हाँ। यह देखा चाहिए। सही है। बाबू, हमारे बांट दे बस। इनका था बांट दे, बांट हमारे बांट दे आधा। अरे बांट दीन जाए रामलाल, बांट दीन जाए। सदिया काहे किया था? हमारे मेहरारुआ कहा एक बांट दे। तो मेहरारुआ कहत रही तो है बांट दे, तो इनका बांट दे, जमीनिये जो तो दारू पी लेइहैं कि नाहीं? सब बेच के दारू पी अरे हमारा हम चाहे जौन करी। तो हाँ यार कि हम बनाए बहुत खून पसीना जौना गाल के कमाए खेत बाड़ी घर दुआर सब कुछ बनाए और तू आज शराब पी के सब बेच दो क्या? तो बाबू पिए बरे बनाया, हाँ? तो का देखा बरे बा? नहीं तो का शराब पिए भी नहीं, बाल बच्चा खाए कमाए। नहीं, नहीं, उल्टा नहीं। उल्टा काम नहीं करा बाबू। तो का दाना पानी कुछ नहीं मिली। हमारा जा, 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 पहुँचा हो। जा। आधा चाहिए हमारा। इनका पास रख। हाँ, आधा मिले। ए भैया, हमारा आधा बांट दे। बोले जा। जा, जा, पहुँचा। बांट दीन जे, जब तक सुधरबे ना, तब तक बांटब ना हम। जा, जा, पहुँचा। आज इनका दाना पानी कुछ देहा जी। पहुँचा राजा सरऊ का। ये शराब जो ना। इनका दिन भर जोटे दारू पिए रही हैं, इनका जोटे बाबू इनका समझाए ले, नहीं तो हम जानते हैं बहुत अत्याचार कइ देहे हैं। हाँ, एक सारे पड़ल रह जा, बताई बेटवा। हाँ। एक आज पड़ल रह जा सारे। हाँ। ऐसे चुप जा पहुड़ा, अब 11 बजता है। हाँ। ये जब नहीं तब ये संझा जइहैं। जात है पहुड़े फिर, ठीक है। हाँ, अब सवेरे देखा चाहिए है। इनके गांड जरे, तब ये होश में अइहैं, तब ये सुधरिहैं। बस, सवेरे होश आए तब बातें कहिहैं। बाबू! हाँ भैया। हाँ, ऐसा बता, हमरे भूख लाग गया है। तोरे सारे भूख लाग गया है? भूख लाग गया है। आवा, भूख लाग गया है, खा ब्या। हमारे सुबह बाटा बाबू, खाना। हाँ, धरे यही। भूख लाग गया बाबू। हाँ, खा ब्या। हाँ। हाँ, खा ब्या। भूख लाग गया। और शराब पिया। शराब तो पीबे करो। हाँ, तो समझावत समझावत हार गए। ये मानत नहीं ना, शराब पी। बाबू, हमारे सो बात दे। खाना वाना ना मिले, पौड़ा हुई। जा, पौड़ा रहा। ना, वो इनका समझाए के हार गए। अब इनके भूख दाबे है तो बाबू खाना दें। ए बाबू, भूख लाग गया है। बाबू! खा। ए बाबू! खा। और शराब पिया। भूख लाग गया, खा ले। और शराब पिया। अरे वो तुम्हारे मार अब्दुल्ला से पैसे दे, तो चले जा। पहुंच जा तुम्हारे नहीं भाई। पैसे दे दे बाबू। न मन जा। बाबू। लात रखिया। ए बाबू। अब पहुंच भूख लाग गया। पौड़ा सवेरे मिले, पहुंच जा। भूख लाग गया बाबू। पहुंच जा बेटा, सवेरे। जा, हमारे बांट दे बाबू। हाँ, हाँ, सब बांट दे। बांट दे। बांट दे, पहुंच जा। बाबू। हाँ, का कहबे बाबू, सबेर होइया राम। भूख लाग गया बाबू। सीताराम, सीता। बाबू। राजा सारे। बाबू, भूख लाग गया। अच्छा, अब खाना पीना तोहका दे दे, कहाँ से दे? बैठा। हाँ। बाबू, हमार बांट दे। अबे तोहार शराब उतरी नहीं। बाबू, हमका पिया दे। अबे उतरी नहीं। पैसो दे दे बाबू। हाँ, पैसो दे दे। ठेका जाते। दे दे, दे दे। दे बाबू। शरबिया और पिया। बाबू। लठिया लावा तो हो, शरबिया और पिए। बाबू। पहुँच जा चुमारे। पैसो दे दे बाबू। रात की किचाइन जिन करा, पहुँच जा। ठीक है। सारी गाँव वाले सोवत हैं। ठीक है, जाते हैं बाबू। और कह दिए तो तोहका मार के हलाल कर देंगे। तोहार पोठा लाल कर देंगे। ए बाबू, पैसो दे दे। हाँ, दे दे, पहुँचा। दे दे बाबू। अब भाई समझलवा बोलाओ तो तोहका उठा के दे मारे। भूख लागी है बाबू। के तो पहुँचा चुमारे। के सरऊ के भूख लाग गया है। शराब पी के रोज अइहैं, हियाँ घरे में नाटक करिहैं। रह जा। अभी उठ के कहे साग जमा बांट गया। अब सबेर होइ गया। अब बाबू। हाँ। बाबू। हाँ। हमार आधा बांटा। अच्छा, अब होश में है ना? हाँ, बांटा हमार। अब होश में, हाँ? हाँ, बांटा। अच्छा, अच्छा। तो का बेटवा रामलाल, तो अब भाई से अपने अलग होइ जाबे। हाँ, अलग हो। उहे भाई तोहरे परिवार का बेटा खियाई जियाइस कमाई के। अब आज तू कहत हमार हिस्सा बांट दे। बाबू, तो आधा बांट दे बा। अरे भैया श्यामलाल। हाँ बाबू। यहाँ आवा तो। का बात है बाबू? तै आवा तो। हाँ। सरवा कहत है कि हमार हिस्सा बांट दे। कैसे बांट दीन जाए, इनका लायक तो है? लायक तो नहीं ना, सरऊ बेच खाई है। हाँ बाबू, जानता है तू बनाए है, अब बताओ संपत्ति इतने जोटे, ओकरे बाद ये बेच खा ली है, आधा हिस्सा बांट दे दिया है। लेकिन यह है कि भाई हिस्सा तो का आधा है ये या। हाँ, अटे अब जैसे समझा है बाबू आप। अब बांटे कि भाई परबई करे। हाँ। नहीं गाँव ये कहे कि फलाने अपने बेटवा के हिस्सा नहीं दिए तहाँ, तो उहू से हमार नकिया कटे। तो एका सारे के बांट दी जाए, लेकिन बटबिया तो श्यामलाल मुला सार सब शराबे पी जाए। शराब पी जाए, अब एके जानत है ना, इनका इल्लत खराब है। अब आप समझे सोचे ओके जोटे जैसे। तो का करी, आखिर बिना हिस्सा बांटत नहीं, जान बचे वाली है, हिस्सा तो ओकर सारे खाइए यार। तो हिस्सा तो बटाइन के पड़ी। चला ऐसा करा। हाँ। चला सारे के बांट दीन जाए। हाँ। और बेटौना मेहररुआ जौन यहाँ सब मिलाए के, हाँ। सब मिल के आपन काम करिहैं। हाँ। और देख रेख करे रहा छोटवार भाई है, आपन सब खाइए कमाइए, ससुरऊ शराबी मस्त रहें, फिर देखा चाही यहाँ का होई। ठीक है ना? चला, जैसे समझा जाए, ओका बताओ भाई, महूँ सोचे समझे दे ना। सोच समझ लिया, और उ सार अब हिस्सा मांगत है, तो हिस्सा लेके छोड़ी। भाई, हिस्सा तो देइ क पड़बे करे भाई, हिस्सा आटे देइ क पड़बे करे। आज लेके ससुर के दिमाग का उलझन दूर की जाए। आवा, आवा। इनका सुना हो श्यामलाल और रामलाल। हाँ बाबू। जा दुइ जने के लिया आवा, तो हिस्सा बांट दी। ए, लगता चाही। हाँ, ही लागल बाटे, अब जा लिया आवा। ना भैया, हमसे झगड़ा हो जाए। अरे झगड़ा ना हो भैया, चाही। हमारा हिस्सा भाई चाही। हाँ। जा लिया, जा दुइ जने के लिया आवा। तू दुइ जने के लिए। हाँ हो। हाँ, हाँ। चलो, हाँ, हाँ, कहीं बंटवारा करा दे। अच्छा, अच्छा, साहब है, कहीं झगड़ा होता है। हाँ, चला, चला, चला। चलो यार, भैया, दे दिया यार। अच्छा, अच्छा, ठीक है। चला भैया, तो दे दिया यार। भैया हो। हाँ। हमारा बंटवारा कर दे भाई। बंटवारा कर दी? हाँ भाई। अब झगड़ा हो गया भाई। क्या कहा भाई, हमहू की में फंसत हाथ वाला भाई। चलो ठीक है। ई बोलब कौनो जय राम काका। आवा भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। रामलाल बैठा, भुइँ बैठा, भुइँ बैठा। तो कैसे चले गए ना आपसे? अरे, आपके लड़कवा का रहन हमका बोलावे। अच्छा, अच्छा। हाँ, कुछ घरे में कुछ परेशानी है, यही बरे हमका कहे चला भैया दुअरवा। हाँ। तो वही बरे आए काका। अच्छा, अच्छा। तो भैया हो, परेशानी का वह जानते हैं, इनका जैसन हिसाब किताब है। हाँ, हाँ। ये रोज शराबे पी के उल्टा रहत हैं, हमार नाक कटत है। और हमार छोटकवा बेटवा ये श्याम लाल बेचारे। हाँ, हाँ, कमात हैं ते। भाई कमाई के इनके बाल बच्चा जियावत हैं, बल्कि अपने बाल बच्चा के नाही देते हैं। कमी होइ जात है, पूरा इनके ससुर के बाल बच्चा का कमी नहीं होइ देते। ते भैया काल पी के आएन, यही लोटे पोटे लागेन। तो श्याम लाल भैया पूछेन कि भैया, ई रोज रोज तू का वा करत हा? तो श्याम लाल सकड़ गए, हाँ। कहेन, "तू के होत है? हम शराब पीबे, ते यही पीबे, तू दे दे का?" अकड़ गए भाई। तो श्याम लाल बेचारू आएन, हमसे बताएन, कहेन, "बाबू, भैया तो बहुत अब एकदम गिर चुका हाँ। और भाई हम उनसे कुछ पूछे तो हमसे अकड़ गए। और हमार तो मन भर के उठाए के दे मारी, लेकिन बड़वार भाई हैं।" अरे नहीं, बड़वार है, हाँ, तो लिहाज कर गए, भाई। लिहाज कर गए। हाँ। लेकिन ए भैया आए के ही हमरे दरवाजा पर यही मूड़ पटकत हाँ, यही उल्टत पलटत हाँ। और उल्टत पलटत हमहू गरमाइ गए। हाँ। तो हमारे रंजलाल भाई बा सही बात बतावत ही, या लाठी धरी है, हम दो तीन चार लाठी इनका बजड़उबो भाई। हाँ। भले करे। कोई तो गंदी आदत काहे करत है? हैं? हमारा बंटवारा करा दे भाई साहब। हाँ, बंटवारा तो करावे खातिर बोलाए यही पंचायत। बंटवारा होए, सुन ल्या। यही बरे बोलाया है। सुन ल्या इनके बतिया, बंटवारा होए तो है, तोका बांट दे। हाँ, ये लगते बांटा। अब बांट के शराब तो तू पी जाबे। एक ऐसा कहो, श्यामलाल भैया। हाँ बाबू जोटे, अबे बड़ी मेहनत किया तू, अपनो बाल बच्चा जियावत है, नौ ससुर को जियावत है। अब का करी, अब इनके समझ नहीं आवत है। एक छोटवार भाई तो है, होई के कितनी मदद करता है, तोरे लाज शर्म नहीं ना, तू शराब पे घूमा को, शराब पे गिरा जाता है। भैया पैसवा दे जा, एक बार बहुत आई। जा, देख ले बाबू, इनका इल्लत सुधरे ना। अरे सुना, बात सुना, पहले के सभी के बुलाए, पहले का करा, अरे ठेकवा अब दी गया। हमका ये मन करा तो सही में मार दी। हमारे बाटा। अब तो शराब तो उतर गया है। बाटा बाबू। हाँ, ई कहा तू चले। हाँ, बांट उठे, बताओ, बांटे। अब भैया तो हाँ, बांटत ही हम। तो का भैया, ए बांटे बांटे चिल्लाना है। तो इनके भैया सबको आया हम और इनके बांटी लिया। हाँ काका, ये हमहू चाहे कि झगड़ा झंझट खत्म करा। खत्म, रोज रोज कहा अजीरन हो जाए। और का? अब का मतलब रहे ऐसे रोज रोज झगड़ा करत रही है? माँ भाई मार दी, हमरो भाई आवत है, दुई लाठी मारे के तो मूड़ी सोड़े। अरे, आप लड़कियां आते हो, हाँ, तो तकलीफ होबे करे, अब आओ निकल भाई, अपनी हरकत से बाज आवत नहीं ना। सही है। अच्छा, रामलाल ही बतावा, ए श्यामलाल। हाँ भैया। अब पैसवा जो ले यार, 20,000 रुपया कब देबे हो? ए, अब बँटवा जा भाई, हम दे देबे तो। अच्छा, बेच दे देबे? हाँ। गारंटी है, दे देबे? हाँ, गारंटी है। ना देबे फिर खेतवा बेच के दे दे। हाँ, नहीं तो 1 लाख रुपया हो गया है। ना, टाठी लोटा बेच के दे दे। ठीक है, चला पहले बँटवावा को, चला, नहीं तो हम खेत नहीं लेते, जा ले। हाँ, बाँटा भाई। चलो ठीक है, बाँटा हो, इनके चला ले, खेत तो हे भैया, बाँटे का बा, ऐसा है, बड़ बर्तन है, अपने अपने ससुरारी के दोनों जने लाई ले। अच्छा। और 4 मन गोहूँ धरा है, अपन दोनों जने आधा आधा निकाल के आपन बाँट ले। हाँ। खटिया मचिया है, दोनों जने पहुँचे यहाँ। ओमा भैया झमेला नहीं ना भैया, का भैया श्यामलाल, अपन तू बाँट के आधा इनका दे लिया, आधा तू ले लिया। चला, जैसे कहबे बाबू, वैसे कहि देब, और का? यह एक बात यह है कि दू ठे बकरी यहाँ और दू ठे भैंस यहाँ। अच्छा। तो वही के लाइन लगा दे जा। अरे, एक बकरी, एक भैंस इनका दे दिया। हाँ। एक बकरी, एक भैंस इनका दे दिया। ये सरऊ माने तो वही दिन हमसे कह दे, बाबू, हम भैंसी लेब। हाँ, तो भैंस। हाँ बाबू। जा बकरिया धैले बा तो। हाँ, लेके आओ तो। बड़ी चढ़ियो लगी आवत है। बाबू। हाँ, ले आया। अच्छा, भैया हो, या ये दोनों बकरी यही अब बाँट दिया। हाँ, एक बकरी बाबू, हम ये लेब। या, इनका देखा। अरे, तू सब चीज लइ लेबे बड़कइन, तो हम का करे छोटकई लइके? नहीं भैया, हम ये लेब। और ये बेच तो खाबे करी है। हाँ, बेच तो देंगे। पियाऊ का आदमी है। भैया हो, तो बड़कवा भाई हैं बेटवा। ले जा, जा सारे का, तोका भगवान देइहैं। जाए दे, फिर ले जाए दे, जा। ले जा सारे। ले जाई बाबू? हाँ, ले जा, बाँध के आवा, बाँध के आवा जल्दी। बाँध के आवा जल्दी, और बटो यहीं से ले, यहीं हुआ तो। मोनू, ले, एक बकरी आपन तू ले जा। जा। अच्छा, रामलाल। हाँ बाबू। जा भैंसिया ले आवा, बाँट दी जा, हिला के कहानी खतम। जा, जा भैंसिया ले आवा। बाबू। हाँ भैया। भैंसिया चरे गई है। चरे गया है? हाँ। हिस्सा का ललवा बा ना, हाँ, छोड़ दे, हाँ, पहले। हाँ, बैठ जा, बाबू। बैठ जा, बैठ जा। बोले जिन, सब चीज पहले पहले कूदा, हाँ, हम एका लेब, हम ओका लेब। भैया, भैंसिया का आप सब लाइन लगावें। अच्छा। भैंसिया, हाँ, भैंसिया का लाइन लगावें, कैसे लगाओगे? भाई, भैंसिया का ई है लाइन, काका, हाँ। कि ये दोनों जने के मेहरारू छोल के घास ले आवे। हाँ। और ये जे खियावे, एक खैंची घास लाए लाए खियावे। हाँ। और दूध दुहे, वही में आधा आधा बाँट देवा करे। अच्छा, अच्छा, हाँ भैया, बात तो 40 सेर का है ना आप सब, लेकिन एक झमेला है। हाँ। वो बेचारी जवन कूड़ा खटिया बोए यहाँ। अच्छा। और चौका बर्तन रोटी पानी ओहमा बझी रही है कि जइहे बेचारी भैंसी के घास छोड़े। भैया सुन्या। हाँ। भैंसी के एक खाँची घास एक खुद छोड़ के ले आवे। यह सही है। और श्यामो लाल छोड़ के ले आवे। हाँ। और भैंसी का दूध आधा आधा दोनों जने बाँट लें। ठीक है? ठीक है, हम तो सही। अच्छा, लेकिन एक बात और जान लिया भैया। हाँ। जब हमही से पत करवावत हा, हम कल दोनों जने, जौने दिन जे घास न ले आई, हाँ। वो दिन भाई दूध न पाई। सही है का? हाँ? सही है। रामलाल, बेटवा, सुन ले। हाँ बाबू, सुनते हैं। जौने दिन घास एक खाँची न लग गया, वो दिन फिर दूध न पउब्या। सही है। सही है ना? सुनते हैं। हाँ, सही है। अब एमा कौनो कसर तो नहीं ना? नहीं बाबू। अब दुयात नहीं करे यही? नहीं बाबू। तू बड़ा रहा, तू पहले छेरी बेराई ले हा, भैंसी को कहत रहा कि भैंस हमहीं ले। हाँ, भैंसी ले बाबू। हाँ, लेकिन यह है कि भाई देखा, पद बोले के चाहिए, लेकिन अब करा मेहनत और छोला घास और दूध जने खियावा और दूध में दूध खा। ठीक है। और जौने दिन न छोड़ के ले गया, वही दिन दूध न पउब्या। आहे संतोष है पर मानत हा? नाहीं बाबू, हमका ना, ए भैया, ए भैया प्रधान जी, तै चार अक्षर लिख दिया। ए सारे हमरे मरे झगड़ा करी है कि जे एक खांची घास न ले आए, उ दूध न पाए। चार अक्षर लिख दिया। हाँ। चला, आई तो हम सबे, आई जमानत है ये, कैसे ना करी? अच्छा, अब एक बार दस्तखत दू जने कइ लिया हो भैया श्यामलाल, और दू जने यहीं पर दस्तखत कइ लिया। जौने दिन घास ना लइके अउबे, वो दिन दूध ना पउबे। लिया, अंगूठा लगावा, तू लगाओ भैया। बस, सबके भाई जितने जने खड़े हैं, सबके गवाही है, सब जानता है ना, जे घास न ले आए, वो दूध न पाए। बंटवारा हो गया है, बात है। जा, जा अपन खा कमा। जाई बाबू? हाँ, जा। ए, रुका पहले, कर्जवा कब देबे? तू बंटवारा हो गया, कब देबे? खेतवा बेचब तबे देब। खेतवा ओकर बेचा नहीं तो जान ले, अभी ठिकाए ना यार, देखा था ना। बिना खेतवा बेचे दे दे। लइके आओ, वही डंडा। अब ओका दे दे जल्दी से। नहीं, छेड़ उड़ सब ताला ही ले, जो अब कब कर्जवा दे रहा है तो? अब दे रहे, भूलिया का हो? कब कर्जवा दे रहा है? देखो। हाँ भैया, रामलाल ठीक है, रामलाल ठीक कहा था, तो लावत ही हम देखी तो। ओका घरे भूल जाई ना। कब देहे हाँ कर्जवा? घरे भूल गए, कितना देहे हाँ, आप बताई दे। 20,000 रुपये देहे, 1 लाख हो गया है। और कथा बिना कर्जा ले लिया है तू रामलाल? कहाँ कर्जा ले है बाबू? तो काहे कहा था? झूठ बोलता है। झूठ बोलता है तो फिर कह दे, अब पैसा नहीं लेना दे। झूठ बोलता है बाबू। माल गिराओ तो कह दे ना, पैसा नहीं खाए अपने मेहरारू कसम। खेत जोत ले, सोच लिया, जोन पाए है बंटवारा में। भाई, ये कहा था कि हम नहीं ले तो भैया हो। हम ना ले बाबू। लिखा पड़ा है, बात तो ना है। सब लिख रखा है। तो हाँ, पारिवारिक कलह है भाई, तू सब समझा, अब हम सब जात ही। हाँ, आप सब जा, हाँ, रामलाल। कर्जा हम चाही तो तोका चाही। कहाँ कहाँ उबारी हम। चला बाबू, ठीक है। हाँ, चला दे, जा। जा, जा, अच्छा, हाँ, जा भैया। अच्छा, जय जय राम भैया, जय जय राम, जय जय राम।